प्रिया फटाक से तैयार होइ गई, बनाई खाए, माथ धोए के खाली होइ गई। अब चली स्कूले तनी त, आज स्कूल का हमार पहला दिन है, समय से पहुँचे के बा है। ए बड़की जिज्जी, तनी रुका ता। अब त हमार देह बर गया सबेरे सबेरे, का जानी कौन भतार काटी हो पीछे से टोक देहेस। बतावा, आज पहला पहला दिन हमारे स्कूले का, शुभ कार्य करे जात है, तो सब भतार काटो लोगी टोक दिहिन, रुका ता, रुका ता करे हैं। आदत न छूटे तोहार से भतार काटो लोगी पीछे से टोके वाला, हैं? आदत से मजबूर हो जात गई हो एकदम। जैसे कहा बा ना, कुकुरे के पोछे में पाइप डाल के सोझ करा, त कभू न सोझ होए, उहे हाल तोहार सभी दू जनी के बा है। कतौ जाए लगा, त गिद्धी नस देखत रहबू, टपक पड़बू, "कहाँ जात हो जिज्जी, कहाँ जात हो जिज्जी?" आपन त ना बतावा जातू, धीरे से निकल ले जातू, हैं? सबेरे सबेरे मूड खराब कर देत गऊ। अरे बड़की जिज्जी, ऐसन कवन शुभ कार्य करे जात रहू कि ललका जिज्जी टोक दीन तोहार दिन खराब होइ गवा? जब पूछे लिहिन त बताई दे। कहाँ जात ही का? स्कूले में हमार नौकरी लगा, लड़कन पढ़ावे बिना। वही तैयार उयार होके जात रहे, समय होइ गया। आज पहला दिन ना, हम सोचे समय से पहुँच जाबे, अच्छे हंसी खुशी से लड़कन के पढ़ाओ, तवन मारू टोक टोक के एकदम हमारा अशुभ कइ देत गऊ। ऐ का कहू बड़की जिज्जी, तोहार स्कूले में नौकरी लग गब लड़कन पढ़ावे बिदा? और देखला, कहो बड़की जिज्जी, तोहरे कबूतर खरहा अउबो करत है काका की, कि ओइसे जात हू पढ़ावे? अरे दखिनहा भतार काटो, वैसे हम पढ़ावे नाई जात हई, एमए उमए पढ़ाई करे हई तब जात हई पढ़ावे लड़कन के। का नाई आवत हमरे, हैं? हमेशा जब होत मुँह बाहर रहा तो मुँहवा बंद कर लेना, माछी चली जाए। पूछत हन बड़की जिज्जी कबूतर खरहा आवत है कि नाई? हमरे त आवत है, तोरे आवत है, जौन खोजबीन कर रही हो। हे बड़की जिज्जी, हमहू तोरे साथे चलबई हो, हमहू चलबई, देखब तू कैसे पढ़ावत हो, तू मास्टराइन बनत हो, कैसन लागत हो बड़की जिज्जी, हमहू चलबई तोरे साथे। अरे ललकी, तहूँ बात बोलत है लड़कन की नैया। अरे कैसन लगब का, जैसे दुनिया लगत मास्टर मास्टराइन बने पे, वैसे हमहू लगबई। अगर तोहार देखाए विचार हुआ बड़की जिज्जी कैसन लागत है मास्टराइन बने पे, तो चला गेटे के बारे से झाँक ले जाओ कि हम कैसन लागत है। चला लेट मत करा, हमें समय से पहुँचे के बा, पहला दिन है लड़कन पढ़ावे के बा। चला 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 ललका। हे बड़की जिज्जी, हमहू चली, हमहू लिया चला। हे बड़की जिज्जी, जौन बेगिया टांगे हो कितना सुंदर लागत है। बड़े जने लियाए रहन का? इतना बढ़िया बा है बेगिया तोहार। हाँ, ई बेगिया झिनकुआ पप्पा लियाए रहन, कहेन मास्टराइन बन गई हो, तनी कायदे से पहन ओढ़ के जावा कर बैग वैग लेके स्कूले में, जौन एकदम बढ़िया मास्टराइन लगत। अब चला जा, समय हमरे पास नहीं बा है, लेट होता है, समय से पहुँचे के स्कूल में। चला चला ललका दखिनहा, चला। हे रे, हे कलुआ, हे, ये नईकी मैडम जी हैं, चल इन्हें आज परेशान करे के ताकि स्कूल छोड़ के भाग जाए। सही कहा थे रे भुअरा, सही कहा थे। चल चल, आज मजा लेवा जाए मैडम जी के। हे तन्नो सुनत है रे, अगवा बैठी है चुड़ैलिए, तन्नो मजा ले मैडम जी के, ठीक बा, जौने स्कूल छोड़ के भाग जाए। गुड मॉर्निंग मैडम जी। हाँ, ये लड़के गुड मॉर्निंग बोले चाहे ना, गुड़ पानी, गुड़ पानी करे हैं, कहें गुड़ पानी मैडम जी, गुड़ पानी। अरे बच्चा लोग, गुड़ पानी ना है, सुबह सुबह गुड मॉर्निंग बोल जाते, गुड मॉर्निंग। चला अच्छा, सुबेरे सुबेरे तू लोग अपन अपन नाम बतावत जा। नहीं मैडम जी, पहले तू अपन नाम बताबू तो हमने अपन नाम बताउब। अच्छा ठीक बा, ठीक बा, बात तो सही हो, पहले हम अपन नाम बताउब तब तू सब बतावा जा। हमार नाम हुआ मोटका जिज्जी। अब चला जा, तू सब अपन नाम बारी बारी से बतावा जा, तोहार सब का नाम हो? मैडम जी, हमार नाम हो तोप बहादुर। और तोहार का नाम हो बच्ची? मैडम जी, हमार नाम हो बम बहादुर। हैं, ई कैसन कैसन नाम रखे हैं तो माई बाबू? तोप बहादुर, बम बहादुर। अब मैडम जी, उ तो हमरे माई बाबू से पूछबू तब बताई ना, हम कैसे बताई कि काहे हमार नाम रखे हैं तोप बहादुर, बम बहादुर। अच्छा अच्छा, चला ठीक बा, तू बताओ आगे बच्ची, तोहार नाम का हो? मैडम जी, हमार नाम हो खरबोटन दास। अरे बाप रे बाप, गजब गजब लड़कन के नाम बा है, खरबोटन दास, बम बहादुर, तोप बहादुर। तब तोहरे सब युद्ध के मैदान में रहे चाहत रहा, यहाँ स्कूले में नहीं रहे चाहत रहा। अच्छा बेटी, तू अपन नाम बता, तोहार नाम का हो? मैडम जी, हमार नाम मुरई हो। हैं? मुरई? ई कौन नाम होत है मुरई? चला अब आगे बिट्टी, तू बतावा, तोहार नाम का हो? मैडम जी, हमार नाम सरपुतिया हो। मैडम जी, हमार नाम तर्रोइया हो। अरे दादा रे दादा, ऐसन लगत हम स्कूले नाई आई के गलती से चली गई लगत सब्जी मंडी। तर्रोइया, सरपुतिया, न जानी कौन कौन कुल, तोप बहादुर, बम बहादुर, युद्ध के मैदानो यही कुल बा है। ददई रे ददई, ऐसो कुल नाम। अच्छा चला जा, तू सब होमवर्क लिया, हम चेक करी देखी के के होमवर्क करे बा सही से। हे, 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 तोप बहादुरा, हमरे पदवास लगा रे। का खाई के आए रहे रे सारे? जौन तोरे पदवास लगा बा, का खाई के आए रहे? हमें लागत बसियोटा कुछ खाए रहे, तबे तोरे पदवास लगा बा है। हाँ रे, तै तो पकड़ ले, बसियोटा पूड़ी खाई के आए रहे, अब का करी, हमरे गैस बहुत तेज बन गया बा है। अरे बुजरक सार, गड़िया पिछवा गोरिया के पाद देता काहे ने, पता ना चले केहू के। कहो लड़के लोग, ई करिया नून के लिए भाई स्कूल में महकत है, सोन सोन नुनाइन नुनाइन। अगर केहू लेहे होई तो हमहू दे दे का ढोका, हमहू खाई ले, हमरे मुँह में पानी आवत है। अरे सरवा, ई मैडम जी बड़ी ललचही बहिन का, इन्हें पाद और नून में समझे में नहीं आवत है। पदवा महका है लगत है, उहे कहथिन केहू नून लियाए बा का करिएवा। अरे सरवा, हमहू के लागत है, एकदम ललचही मैडम जी बहिन, तबे देखत नहीं है गोल मटोल बहिन, जैसे नाम बा मोटका जिज्जी, वैसे मोट के बढ़बो किहिन। नहीं मैडम जी, केहू नून ना लियाई बा, ई कौनो पिछवा से पादे ने। करियवा नून लियाई बा, हमरे मुँह में पानी आइ गवा। ए, मारे, गन्हौरा है का तू एकदम ही? अरे मैडम जी, ई हग ओग के नाई आए बा, खाली सोई के उठा बा है, बरसवा नाई करे बा, ओइसे पहुँच गवा स्कूले। वो बसियौटा पूड़ी खाए के आई बा है, त नुनहाइन न महके त का महके? अबे के पाद देस हो, के पाद देस? इतना बिसैला पाद। ए, अरे बाप रे, अरे मोर माई रे, हमार दम घुटे लगा। बताओ, बहरे बैठ पढ़ावत ही तवन ई हाल बा है। कमरा में बैठ पढ़ाई त का हाल होते, हम बेहोशी हो जाए। अरे मोर माई रे, के पाद देस, ऐसे ही बताई दे। अरे मैडम जी, हे आगवा जौन बैठी हैं चुड़ैलिए, एन्ने कौनो पादिन है, तबे हमरो ओरिया बहुत तेज महका है। कहो सरपुतिया तरोइया, के पाद देस मसे, बताओ जा के पाद देस? मैडम जी, मैडम जी, हम बतावत हई, हे नहीं पादिन है, तरोइया। करे गदेलो, तूने हग मूत के नाई आई है का घरे से, हैं? कि चलब मैडम जी कपारे पुई हगबई? मारे ठस ठुस पर पुर, ये सरवा सांस ले मुश्किल होइ गवा बा है। का खाई के रे बिट्टी? का खा रहे? मैडम जी, हम एक ठे मुरई खाए रहे काल रतिया के, उहे निकला है। अरे बाप रे बाप, ई लड़कन पढ़ाव हमरे बस के नाई बाटे। मारे कुल उल्टा सीधा नाम इनन के बाहे, ये ढर ढुर फस फुस मार रहा है। हम तो एक दिन में हमार धड़कन बढ़ जाता है पाद सूंघ सूंघ के। अरे बाप रे, हम ज्यादा दिन न जिए वैसे इनन के बीच में आओ पढ़ावे थे। अरे बाप रे। I love you madam. अभी के बोला हो? के बोला I love you? अरे मैडम जी, तोरे पिछवा खड़ा बा कलुआ, उहे बोला है। मेरे पिछवा खड़ा बा कलुआ, ए देखी त। I love you? कैसन I love you हो कल्लू? हैं? मे I coming madam बोला था कि I love you बोला था? ये लॉकडाउन में ये सीखा बैठ के घरे? चला, चला अंदर आवा, इधर बैठे, इधर आवा, सामने आवा। ई बता पहले, ई तोहार समय हो कोनो आवे के स्कूल? कै बजे तक देखा था घड़ी में? कहाँ रहा इतना देर तक? मैडम जी, मैडम जी, हम आवत रहे स्कूलिया ना, तो देखे हमरे खेतवा में साँड़ घुसा रहे, वो भगावे लगे, यही से लेट हो गया मैडम जी। पढ़े लिखे के तो बा नहीं, साँड़ा सूड़ी भगाया, ऐसे मुँहे बा तोहार साँड़े अस। जा बैठे पीछे। ए, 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 कौन लड़का हते? हैं? कैसन पीछे जाके बैठे धीरे से? इस समय हो कोनो स्कूल आके? कहाँ रहे? बताओ, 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 कहाँ रहे इतनी देर तक? मैडम जी, हम चला गए रहे अपने नानी के यहाँ। हमार नानी निपुर गई ना, तो वे तेरही रहा, वे तेरही में गए रहे। अरे दादा रे दादा, हगनहा पदनहा तरोइया बम कुल ही आई गए हैं। अरे बाप रे बाप, हमरे बस का नाहीं है लड़कन पढ़ा। आज हमारी एनर्जी कुल खत्म हुई है, आज छुट्टी कइ देती। अब काल आप जैसन हो फिर देखा जाए। अरे मोर माई रे, अरे ददई, इन्हन तो हमें पढ़ाई देते हैं उल्टे। अरे बाबा रे बाबा। तो भैया बहनी बाबू लोग, हमार वीडियो पसंद आए तो लाइक शेयर कमेंट जरूर करिए और हमारे चैनल सब्सक्राइब कर लिए, बनवारी काका टीवी। चलते भैया रे, अरे मोर माई रे।